पतोहिया गावे, आय? खेतवा में कोहड़ा लौकी फरली बाय, रद्द होती बाय, जा खेतवा में से कोहड़ा लौकी तोरी ले आवा और उहै बनाई दिया। ओहो हमार बूढ़ा, हमार त कलुआ जेठ लड़िका बाय, हम कैसे कोहड़ा खाबे जेठे में? तुहे बूढ़ा खुद समझे के चाही। हाँ, हाँ बूढ़ा, आज जाइतू बजरिया से पनीर वनीर लउतू, बनत तंदूरी रोटी बनत, खाए जाती, रोज उहे लौकी कोहड़ा नेनुआ। अउ तो बुढ़िया बोई दिहे बा खेतवा में बैगन चार पेड़, आ एतना उफारा न हमरे घरे रोज उहे बैगन, रोज उहे बैगन, रोज उहे। का बताई बड़की जिज्जी, हमारे दिमागवा जरी गयल, लहल सुलगा फूटा परि जाई दिमागवा के, का हम बताई हमार बड़की जिज्जी। गयल रहली बैगनवा निरावा हमार बड़की जिज्जी, और वही खुरपिया से देल होई त नीचवा नीचवा से सोरिया काट के पेड़वा गयल हो त झुराए, न बैगन फरल होत, और न बैगन के सब्जी रोज खाए के परत। और वही के नाते तो दखिनाही, वही के नाते दुई पेड़ हमहू कोहड़वा के काटी नवले रहनी, नाई झुराई गयल, बूढ़ा त कहली कीड़ा काटी नवले। निक कइले रहलू हमार बड़की जिज्जी, नहीं त अबर मुअल का फरत रोज हमरे उहे घरे लौकी, कोहड़ा, बैगन इहै बनी। कोहो मोटका नानी, भिखमंगऊ का घर का, आँखी धोई के तो कुछ देखले न बाटू, आ तू कोहड़वा का पेड़ काटी देल रहलू है। हे हमार बूढ़ा, जानबूझ के नाई काटे रहनी है, निरावत का लग गइल खुरपिया त का करी? अब बताई देत तुहे त तू घरे कपारे पे उठाई लेलू, मार हन्नामा घर में बोई देलू, मचाई देलू। का करबू बूढ़ा, सारा दोष तोहार बा। हमने तीनों देवरान जेठान का एको कवनो दोष नाई बा। कहियो न मुर्गा मछरी ले आइबू, आ न कहियो पनीर ले आइबू बनावे खाए खातिर। मंगा ला कुल्हिन, मंगा ला अपने नैहरन से पैसा, और ले आवा द्या पैसा। पैसा जब तोहने के मर्दा कमाए कमाए दीहे, तब तब बजरिया से ले आइबे, तब साग सब्जी खरीद के ले आइबे। तोहने के मर्दा एको रुपया कमाए के देबे न करते हैं। कुल पैसा घुरेसत जात है, कुल पैसा घुरेस लेत बाटे, जौन हमार बेटवा कमाए कमाए देत बा, कुल घुरेसत बाटे, एको पैसा का थाह ना चलत बाय। कोहो हमार बूढ़ा, जब तक हमनिन के मर्दवा पैसा कमाए कमाए देहना है, कवन बिल्डिंग खड़ा कइले हलू है, का कइले हलू, तू हमें बतावा। हाँ, हाँ बूढ़ा, बतावा, नहीं तो कतो कियारी बिसा खेत बारी लिहे दिहे हो, का कइलू है? इतना हम एक तीनों मर्दन का कमाई लेके धरती रहलू है, एक ठे अपने बुढ़वा का चार मर्दन का कमाई का करती रहलू है? खर्चा ना होती रहली है, इतनी बड़ी परिवार ही रहा, साग सब्जी ले आई खर्चा ना होई। और तोहने तीनों के बियाह गवन के ले आईली है, कै लाख रुपया तोहन के बियाहे में गली गईनी है, कहाँ से कुल रुपया आईली? कोहो बूढ़ा, हमने के मर्दन का पैसा ला ला, हमने के मर्दन का कमाई, तो तू बियाह गवना कैलू हमने के मर्दन का, आ? अरे हमार बड़की जिज्जी, तोहू जवनी बाटू, ई जनतू नाई बुढ़िया का, हमने के पहाड़ा पढ़ावती बा, हमने के चूतिया बनावती, चूना लगावती बा। सारा कमाई, सारा कमाई अपने नैहरे टेकाए टेकाए देहले बुढ़िया यही उमरी पे, और अपने बिटियन के देहले है, सारा कमाई अपने बिटियन के बनावले घर दुआर। तू ही सोचा हमार बड़की जिज्जी, तू ही सोचा अपने दिमकवा से, ये ना बिटिया का मरदा हरदम घरे रहाला, आ पी के मस्त रहाला। आ देखा लू हो हमार बड़की जिज्जी केतनी बड़ी खन्नी फनाई के घर दुआर बनवावती बाटी, आ पूरा व्यवस्था के साथ है। जाए दहो हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, हमने के मरद केतनो रुपया कमाए नहीं है, चाहे केतनो रुपया कमाए नहीं है, हमें के मड़ैया के घर में रह के अउआ घसिया भूसा खाए के मिली। अउहो कवनो दिने हमार दखिन हो जिज्जी, नून रही त मरचा न, मरचा रही त नून नाय। भूज लेवै दे ललकी दखिनहिया, भूज लेवै दे बुढ़ंची के, भूज लेवै दे। ई नाई बुढ़ाई, जब बुढ़ाई तब खबरी लई जाई एकर। हे, हे तीनौन, धमकी मत दिया हम्मे, हमरे चार बिटिया बाटिन ने, एक एक महीना अपने बिटियन के रहब ने, तबो हमार जिंदगिया कटि जाई, पार होइ जाई। बिटियवन के ढोए ढोए बनावत हऊ बुढ़ंचो, त बिटियवन के ना रहबू त कहाँ रहबू, कहाँ जाबू? पतोहिन के साथे रहा खातिर ना बूढ़ा, बहुत बनावै के पाराला। निक कइला हमार झिनकुआ पापा, निक कइला आइ गइला। देखा, देख ही लइया, देखा तोहर माई है बुढ़ंची जवनी बा, देखा हमन से कैसे झगड़ा करती बाय। देखत है बनवारी बाबू, देखत है, इन्हन के जबनिया कैसे लटर लटर कैंची के नाहीं चलती बा, कच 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 कच। हाँ, हाँ, बूढ़ा, हमन त बोलत बाटी, तू अपने मुँह में यलपी चपकाइ ले लियो, तू तो कुछ बोलती ना बाटू। हे अम्मा, देख त बुढ़ाई गइल बाटी, तोके दुई कवर खइले से मतलब बा का? एन्हन के मुँहे लाग गइली। ए बेटउआ हमार, कउनो गलती हमार नाई बाटे। जब देखा तब एन्हे हती रहू मिल के हम चमकवती रहिए, गाय गाय हम सुनावैनी, बोली बोलैनी। ए बुढ़ंचो, बताइ द तुहे का बोलिए बोलली है? तोहरी बिटिया लगाए बोलली है कि तोहरे दमादे लगाए बोलली है? का बोलली है? ए बनवारी बाबू, कहि दे, हमरे बिटिया दमादे त जइहें नाय, नहीं कि अब जवन न तवन यहीं होइ जाई, मारी पीटी कुली होइ जाई, हमरे दमादे लेके हम जइहें तो। देखा लू हो हमार दखिन हो जीजी, दमादे के ना सुनते कैसे बुढ़िया बौराई गई। हाँ, दमादा के पार तीर करिए, दमादा के सुनते तो बौराई जाबे करी। ओतना अपने बेटवा पतोहिन के का जाने जेतना दमाद बिटिया के जाने ले। हमही नाय, सब अपने दमाद बिटिया खातिर मराला, तोहन के अपने बिटियवन खातिर नाई मरबा रे। ए झिनकुआ के अम्मा, चुप होइ जा, जाए द। जानत बाटू अम्मा शुरुवै से वैसे ओकर बोली भाषा बा, वैसे शुरुवै से अम्मा बा नंगिनी। ए बनवरिया, तोर वही मेहरिया नंगिन, तै नंगा। एक दाई अपने मेहरारू के नाई रोकि पवते, एक दाई अपने मेहरारू के नाई बोलते, हरदम हमही के बोलैले। का बोली अम्मा, का बोली अम्मा? आय, वही के साथे हमें पार तीर करे के बा त का बोली? आ तहूँ ऐसे सन्न मार के रहती, आ का करे बोलैली तै? कहि देहली ना, यह पुरनिया वखत पे खाली अम्मा तोके दुई कवर खइले से मतलब बा, आराम से सुतती, उठती, बैठती, जवन कह धै पौती तवन करती, जवन ना कह धै पौती ना करती। आ तोके जब कुल अरहवावतिन, आ खाना पानी नाई देतिन, तब उन्हन के गलती रहती। नाही बड़ू जने, तोहार लोगन का कमाई अबहिन धरी है अपने बटुआ में। 2 महीना 3 महीना से हमने अपने मर्दे का पैसा लेवे लगनी है, आ बुढ़िया के बड़ा अकहड़ होवे लगल, अकहड़ बुझात बा अब। जब तक रुपया पैसा कमा कमा हमें के मर्द दे, तब तक कहे एको रुपया नहीं कमाई के देते, कुल एको रुपया ना कमाई के देते। तबो कौनो नाव ना रहा, अबो कौनो बात ना, जब ना कमाई के देत रहन, तब छनछनाहट काहे तोहरे लागती बाय? तोन्हन के बात पे ना हम अपने घर में रहाय ना देब, तोन्हन के घर में से निकाल के अपन बिटिया दमाद बसाइब हम। बला बुढ़ंची बला, तिही कवन तोर बिटिया दमाद अवैले रहाय? बला बला त बला, अगर तोरे दनी हो तो। जवने मुँहे आई ना बुढ़ंचो, वही मुँहे लपट के जाई तोहर बिटिया। तीनों जने मिल के ना ये बुढ़ंचो, लाठी लेके उ तड़ियान तड़ियाई बने, राह ना पइहे भगले के। हमार अमानत रही, हम आपन लिखि दे त का करबा लाठी लेके खदेड़ के तोन्हने? हे बूढ़ा, ई तो सोचे मती, बिटिया दमादन के नौआ करई के, नहीं तुहे समझ लेबू, सुतबू सुतले रहबू आजू। हाँ बूढ़ा, आज के बाद बिहान नाई देखि पइबू, भुलाइ जाए, निकाल दिहा अपने दिमकवा मन से बतिया, नहीं ती दिमकवा में बतिया रही ना, तौने दिन तू सबेरी ना होई। अकदम से हमार तीनों बेटवा मेहर बस्सा होइ गए हन, खाली मेहरिन के बात अपने माने ने, अपने महतारी की एक बात नाई मनते कुली। हे हमारी अम्मा, जब तक देखा तोहार बात मानत रहनी है, तबो तो कहत रहलू कि एको बात ना मानत है, कुल एको बात नाई मानत है। अब तो ना मानत बाटी, अब तो सही है बाकी ना मानत बाटी। का ये बड़की अम्मा, फिर आज बुढ़ंची झगड़ा करती है? काहे तोहार लोगन एक दिन तोड़ देता बुढ़िया के मजिया रे बढ़िया से। ए अम्मा, तोहार लोगन से ना ठिकाना तो हम्मा का तो चुरकिया पकड़ के लटक जाए तो बुढ़िया के खुद ही ना सूती जाती और ठंगी जाती। एक दो दिन खातिर हो ना अम्मा, हरदम खातिर चली बसत राम नाम सत्य होई जाती बुढ़िया के। जैसे एन्हने तीनहुन बाटिन, आ एकठी वैसे लड़िका एन्हने का बाय, उहो वही मेर बाय। ए बुढ़ंचो, हमार लड़िका केकरे लड़िका से कम बाय हो? हमारे लड़िका के कुछ कहा मत, हमार लड़िका जैसे भी बाय, तैसे निक बाय। हमारे बिटियावन के बेटवन के देखा, एतना निक निक वनने बाटे, जैसे दूधे मन के बोरल बाटे। आ ई तो केतना करेठा यसका बाय करौछवा कलुआ। जेतना एकर बड़की माई, एकर माई कहिया, ओतना सुनी सुनी करौछवा भुजावाला। ए बूढ़ा, कुल त मर्दन का हमने के कमाई कहत बाटी, वही बिटिया के काजू, किशमिश, बादाम, खूब दूध पियावत रहलू कि लड़कवा गोर के होए, निक के होए। हमहू पवले होई त अपने है मर्द कमैया पवले होई त खैले होई त हमार लड़कवा निक भयल होते। छोड़ा लड़की देख नहीं, आज के बाद बुढ़िया के कौनो हुकुम नाई चली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।